और सारे 20,000 का लइ लिहा, दसे 5,000 का लइ लेते। ना बाबू, यार, बाबू, यार। का भा? जवन 20,000 हम धरे रहे बैग मा, इहे चोराए रहन है। ले ले। अबहीं राजू न आया होता तो ई भेद खुलबो न करते। पगलान हा, 20,000 रुपया भाई के अपने छोटका के दे देहा, मोबाइल लेहे बढ़िया टच वाली घूमत बा, और ओकरे बाद हम तो एक एक पैसा बरे बेटवा परेशान। छोटकउए से पूछे है, उन्हों ना पैसा लेहे यहाँ, एकर मतलब तू लेहे यहाँ पैसा। हम कहत है, हम पैसवा करब का? हम तो कुछ लीनी ना यही। अब चाहे जहाँ करे हो, बबुओ से पूछे, छोटकउओ से पूछे, सबसे पूछ चुके, और पैसा लेहे ना आइन क्यों? हम कसम खाए कहा तू ही पैसा ले आ, नहीं दू कहा है, नहीं दू कहा है। पैसा ना ली नहीं। नहीं दू कहा है। नहीं दू कहा है। नहीं दू कहा है। कहा है, नहीं दू पैसा। अब पैसा ना ली नहीं। पैसा तू ही ले आ। हम का करब पैसा? हम कहते, नहीं, पैसा नहीं दू कहा है हम। हाँ, हाँ, पैसा, तू सब पैसा तू ही ले आ। अरे, एका काहे मारबा? हाँ? पैसा ले आ। ए, हमने सुना, तोसे सारे हम पैसा मांगे, तो तू आई के का मारत है? बाबू जानत ना यहाँ। हाँ। 20,000 रुपया हम धरे रहे अपने बैग में। हाँ। जौन डॉक्टर के देके रहन दवाई, तोहार जौन दवाइया भरे रही, दे ना पाए रहे, उधार ले आए रहे हैं। हाँ। तो हम बटोर के पैसा डॉक्टर को दे खातिर रखे रहे, दे ना पाए रहे। पैसा उ हमारे गायब बा। छोटकऊ से पूछे, छोटकऊ ना लेहे यहाँ, हैं? तू ना लेहे यहाँ, पैसा हमार गा कहाँ? अरे तो सारे का उहे लेहे बा, कतो तुहिन न गिरा देहे हो। इहे देखे रही बाबू, हम गिरा देहे रे, हम बैग में अपने धरे है, और ये देखे रही है, इहे पैसा लेहे बा बाबू। का हो भैया? का हो? दोनों जने मारे हा, कटा जूझ करे हा, काहे बरे हो? हम चला आवत ही, देखत हा रास्ता पकड़े, हुआं तक सुनात है, रास्ता तक लड़त है यार, मारपीट के मैदान होत रही। अरे यार, देखत है बेटवा, ऐसे सारे से पैसे मांगत ही, खाद डावे के है गोहूं मा, ऐ सरवा आई के मेहरारू को मारत बा। काहे बरे? का जानी? अरे यार, हम 20,000 रुपया रखे रहे अपने बैग में, मैं पैसा है ना है। रास्ता हम आवत ही, हुआं त रास्ता तक सुनात गया है यार, झगड़ा होत गया है, काहे बरे झगड़ा मचाए है तू सब? अरे यार, जानता है बेटवा, ऐसे सारे से पैसे मांगे, गोहूं खाद डावे के है, ई सरवा पैसवा देते ना, ना, आई के मेहरारू को मारत बा सार। देते काहे ना है हो बाबू, तोहरे पैसा मांगत हाँ यार, तो अरे यार, जो पैसा हो तब तो देई। तोहरे पैसे ना है ना? पैसा कहाँ बा यार? पगलान हा, 20,000 रुपया भाई के अपने छोटका के दे देहा, मोबाइल लेहे बढ़िया टच वाली घूमत बा, और ओकरे बाद कहा था कहाँ पैसा बा? तो सारे ई बतावा, 20,000 के उनका मोबाइल बेसाऊ तोहका जरूरी रहा, हमका खाद डाउब जरूरी है, जौन पेलबू दोनों परानी कुल करो, तो उनका मोबाइल ससुर के बेसाऊ। अरे बाबू, रुका। मारा जी, मारा जी। हाँ? हम तो एक एक पैसा बरे बेटवा परेशान आई, कैसे हेर के ओमा खाद डाई गोहूं। जानता है काका? अरे सरऊ 20 बाबू, हे बाबू। मोबाइल बेचवता है। जानता है काका, पहले सुना हमार बात। महाराज जी, इनके का गलती है, छोटवार भाई रहा होए, मांगे होए, दे दे होइहैं। अरे तो यार, कमाई देते हैं, 10,000 देते हैं, 10,000 दे देते हैं, हम वो खाद डाल दी गोहूं सींचे लायक भवा, ई सरवा पगला रहा है। इतना बाबू है। इतना बड़ा अरे बाबू, सुन बे। बाबू, सुन बे। अरे सारे। अरे जाति सार बड़ा बा। 20-20 हजार के मोबाइल बेचवावत हा सारे, ओका घुमावत हा, ओका सारे बर्बाद करे वाला तुही। अरे बाबू, सुन बे। सुना पहले। काका? अब हमरे समझ में आवत है बाबू। का भा? जवन 20,000 हम धरे रहे बैग में, इहे चोराए रहन है। और वो खरीद के हम देहे ना बाबू, तोहार कसम बाबू, हम अपने हाथे पैसा ना देहे ही। देख ले बाबू, कल का कहता कि हमारे पतोहिए चोराए, हमका चोट्टिन बनाई देता, अपने भाई के साहूकार बनाई देहन, आ हमका तो लगाई देहन चोरी। काहे से हम तो दूसरे के बिटिया ही ना। कहो सरवा घरे के धन पयारी मिलवत अब बा। देख ले बाबू, अबहीं समझ में आई हमरे। बाबू, ई बतावा। आ दवाइया के देहे डॉक्टर का? उहे पैसवा धरे रहे बाबू, उहे पैसवा या। कहा तही बाबू? राम हो। कहो, उहे तोहार भइवा निकम्मा निकल गया यार। हमका कहा हमरे भइया देहन 20,000, कहन जा मोबाइल ले ले। अबहीं राजू ना आया होता तो ई भेद खुलबो न करते। ऐ सरवा एस बढ़ गया है, 20-20 हजार के मोबाइल ले ली। अब हमका कहाँ पता कि ये नहीं उ करे यहाँ। आपन निपटा भाई, लेकिन हमका जिन बताया, नहीं बताया, हम चलते ही अपने रास्ते। जा, जा तू, हमरे घर के मामले हम आपन समझ ली। तू रह जा यहाँ, कहानी बताओ। ई बतावा बाबू, हाँ। आ तो हमका मार देहन, काहे बिन भाई, कहते ना भाई भाई के नाता आपन खून अपने के दौड़त है। हाँ। हम तो गैर के बिटिया रहे, एह बिना हमका मार लेहन। और अपने भाई के तरह मरिहे तो जाना। करे काहे के पहले माराइन लागे बाबू, सारे। इहे देखे रही ही। अच्छा। और केउ देखे ना रहा है। अच्छा, ई बतावा बाबू, एतना दिन होइ गया घरे में आवत जात, आज तक का हम चार आना ना चोराए, तो हम 20,000 रुपये चोराए लेबे? नहीं। तो चल सारे, ले इनके मेहरारू है, जब हमका ओका सारे के बोलाओ, कहाँ गा ऊ? ओका पहले बोलाओ। हाँ, अब चलता ही बाबू उनका ओका हेर के ले हमरे लगे जब सारे। इनके मेहरारू है, हमरे ऊपर इनके विश्वास ना आया, तो हम कैसे इनके ऊपर विश्वास करबे? नहीं, तो हो जे इनके हो। चला। अरे। चला, चला, चला उनका हेरी। मजा आवत है कितना, इतना मस्त मस्त वीडियो है। के बाद मैच है, अब मैच वैच देखे के बढ़िया मिले, कॉमेडी देखे के मिले। ठीक है, वीडियो यार, वंदना व्लॉग 751 बनावत यहाँ मस्त मस्त वीडियो यार। कितना मजा। ए, का भैया? वंदना व्लॉग। का बा भैया? 751 देखा था ना? का ना, का ना? ई मोबाइल ये कहाँ पाया? मोबाइल ये हम मांग के लाए। चला बाबू के लगे, यही लगते। का कराए? यही लगते, हम चला। मोबाइल ये लाए, दे, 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 काहे मारता यार, भैया, काहे मारता? हम मोबाइल ये लाए को दे आई पहले ना। ठीक है, नहीं तू साथे चल बे आया। कहाँ? कहाँ भैया, कहाँ, कहाँ यार? नहीं क्या रे, हाँ बच्चा। पैसा भैया, ना तोहरे कमरा में कबो ना जाए यार। कसम खात रहा ना। भैया, अबे कहा तो कसम खाली मोबाइल ना ले है यार। मोबाइल ना ले। अरे भैया, वो हमार मोबाइल ना, दूसरे के। मोबाइल देखी, देखी। दूसरे मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। बाबू, दूसरे का मोबाइल दे है, तो मामा पहले निकाल तो दूसरे के। बाबू, उनका पकड़ रहा है, हम इनका कायदे से तोड़ देब हम। ई नई मोबाइल के तोहका सतुर देख ले बाबू, अबे क्या देखा? हाँ? अबे ई नई मोबाइल देखत है? देखत है? हाँ, ये अब कब लेब, का पैसे चोराए? कहाँ पैसे? कहाँ बाबू हम पैसा चोराए? इनके 20,000 होई का? अरे तो हमका का पता है कि इनके कमरा में जाबो तो ना करी था हम। मार, मार। अरे भैया, काहे मारता? हम पैसा ना चुराए ही यार। नहीं। अरे भैया, कहाँ तो, अरे तो, अरे हम पैसा नहीं रहे बाबू। अरे यार, बाबू देखा था यार, मारा था। अरे हमका का मारा था यार, बाबू देखा था हमका। ई बताओ, हाँ। जब तोहका पैसे की जरूरत रही, हाँ। मोबाइलिए लेके रहा, हाँ। तो हम गोहुआ में खदिया डाल दे होई, आ सारे 20,000 का लइ लेहा, दसे 5,000 का लइ लेते हैं। अरे बाबू, हमार मोबाइल ना बा यार। देखा था बाबू, हमार मोबाइल ना बा यार, भैया यार। ना। हाँ, ना, बाबू, देखा था यार, बाबू यार। मारा दू चार लाख। हाँ? काहे बाबूजी? काहे का? हाँ? बहुत नीक। तू हमको देख के जरबे करत हो, तो कहती नहीं, हमार तू ही सिखाए हो वो। हाँ। हम जानते हैं। बोले जिन, बस। बोले का मेहरारू का हमका तू मरता है? हाँ, देख ले बाबू, मेहरारू का मारत है। ई बतावा बाबू, जब हम मारी गए हैं, हाँ। तो तोहका बड़ा मजा आए हो। अब तू मारी गऊ। तोहरेन चलता ना, हम लात घूंसा खाए ही। तो तोका कभो ना मारते, झूठ बोलत गया हमका। ऐसा है कमलेश बेटवा, तू चुप रहा। ऐसा है बेटवा, अब लड़के है ये है, तोहरो छोटवार भाई है, हमरो बेटवा छोटवार, और लड़के आ, लड़के ही कह दी तो का करबे? मांग ले होते बाबू, हमसे मांगते, हम ना देते। सार गलती कीस, अब लड़के जो ना जांघी हक देत है। बाबू, हमार मोबाइल ना भाई, दूसरे के मांगे ही हम। तो जांग धोई जात है, काटी नाहीं जात बेटवा। तू समय हमका चोरी लगावा था बे फजूल का। 20,000 के संतोष। इनका हम काट के धई देबे। अरे, देखा था बाबू। अरे, अरे, अरे। रह जा, रह जा, अब रह जा। इनका रह जा, बाबू भैया, देखा था? रह जा। तू मेहरारू का मारा था, हमका झूठी चोरी लगावा था। अच्छा, ई बतावा। हाँ। सही सही तू बताया। हाँ। तू पैसा पाया कहाँ मोबाइल लेबी ना? हमार मोबाइल ये ना भाई, मांग के लाए ही, राजू के अड्डे देने हम। अच्छा। बाबू कह दे, सही सही बता दे, तब छोड़ दे। बता दे बेटवा, नहीं बहुत मार। अरे बाबू कहते ही राजू हमका मोबाइल देहन चलावे खातिर। अच्छा, ई बतावा, जब राजू तोहका मोबाइल देहन चलावे खातिर, तो कह दे दू ठी और दे दे, एक ही हमका भी ना, एक ही तोहरे भाई के मोबाइल खराब अरे, अरे, अब रह तो, तू ज्यादा बोला तू गचर गचर। बाबू देहे हैं चलावे खातिर, ले लेंगे, नहीं झगड़ा लगवाए अब। राजू के देहे हमका मोबाइल चलावे खातिर। देख ले बाबू, झूठ, अबे झूठ बोलता है। राजुए जाए के हुआ बताए नहीं कि 20,000 के और मिथुन मोबाइल खरीद के लेके आवता। राजू बताए ना? हाँ, अब तू साफ साफ बताई दिया तो छोड़ देंगे, नहीं बहुत मरिहैं। हम तो जाते ही खेते बारी, अकेल कह पाए पेड़वा में बांध के मारे। अब मोबाइल हमका दे। तू का करबे? बाबू, मोबाइल दे। मोबाइल हमका दे, अब मोबाइल वो ना चलाइए। तोका दुई जने के दे, तोरे दुई जने के लगे मोबाइल आए। पहले बतावे कि सही सही मुँह आवे, मुँह सही सही बताया तू। हाँ। चला मुँह। सही है ना, आवाज जरा के बता दे तू। अब बताओ, बता दे बेटो, सही सही बता दे। कैसे पैसा तू निकाल ले हा? हम गए, वहीं ऐसे हम जात रहे, हम कहे, "लाओ तनी कमरा में चला जाई।" हाँ। भैया हुआं तो ले ली, तो गए देखे बैग रहन, तो हम कहे, "देखे कुछ होए।" हाँ। तो बाबू, ये मिठाई चोरा के लावत हन, मेहरारू देत हन अपने। देख ले बाबू। हाँ, तो वह मिठाइया खाए रहा, तू ले रहा, तो वही मिठाई के चक्कर में बेगिया खोली से। झूठ बोलत हा बाबू। तू पैसा पाइ गए, ओमा धरे रहे। नाहीं बाबू, उहे बताओ, जदे अपने मेहरारू के मिठाई चोरा के लावत हन, हाँ। तो एक बगिया में हथवा डाल के मिठाई हमें देखान। हाँ। तो मिठाई, एक ठे मिठाई लइ ली नहीं। हाँ। ओकरे बाद फिर दूसरे हाथ हम डाए हम, तो पैसा रहा ना। और रजुआ सार हमका ताना मार देहेस, कहेस, "तोहार बाप आहा, तोहार भाई आहा, मोबाइल तू जिंदगी में ना खरीद पाउबे।" तो मेरे गुस्सा लाग, हाँ। जौन पैसा रहन हम लइ लीन, मोबाइल लइ लीन। बहुत सही कहा, इहे पहिले बताइ दे होते तो काहे केतना तू मर जाते, काहे को कमलेश अपने मेहररुआ के मरते और दूसर इंतजाम ना होइ जाए। अब तू सारे चोरी देहा छोड़ नहीं, हम हो पीटे। अब तू चाहे बाबू, इनका मार, ना मारा, मेहरारू के अपने मिठाई चुरा चुरा लावत हैं, हमका सब बना देते हैं। अरे सारे तो मिठाई ले ले, चुरा चुरा के। नहीं बाबू, लाए रहन हमका। और कहत तो भाई। हम देखे एक भी में से ले रहे, पहले बता। ना बतिया सुन पे। पहले सुन ले, पहले बात, तब बिना जाने और बिना सुने, हाँ। बिना आँखी देखा तब माना। पहले तो बात सुना। हाँ, तू बहुत हुआ मेहरे का है यार। हाँ, और का? बाबू सुन ले इनके बात का कहती हैं। हाँ, का कहती हैं बताओ। बाबू जानता है, जौन उ बूढ़ी माई यहाँ परोसवा के, वो नहीं लायक देहे रही, उनके काल नाती भवा है, वही खुशी में मिठाइया देहे रही ही। हम कहे जब सब केहू जुटबे बटुरबे समूह कहीं, त दई देबै, और ये खरीद के ना लाए रहेन। चला ठीक है, ये नहीं कि जा चल। तू सबे खा पिया, ओका दे दे, अब आराम से रहा देखा, छोटकउए के चलता मेहरारू को अपने कितना मारे हैं। अरे चला। उहू के शंका की इनके बाबू लेहे होई हैं, चला, हैं? होई गे। हमार कसम खाए से, देखा अरे कौन विश्वास करे? रहपट मार दे तो कौनो हुआ बेजा ना है। हाँ, बाबू, ऐसे भी दो चार रहपट मारे होता तब ठीक रहा। चला जा अपन अपन काम बर देखा। बाबू कहत है मोबाइलिया हमका दे दे। मोबाइल तोहका ना देब, तोहरे लगे मोबाइल बा ना लगे। उ लौंडा लफाड़ी या लेहे बा, अब गलती न की तोहका दे देब, अपन चलाए, सब चलावत हन लौंडा, जा, जा घरे। जानती है, बिना जाने समझे हम तोहका मार दीन, हमसे गलती हुई है। तोसे का गलती होइ गया रहा, तोहका बताउब हम। अब हम इस गलती न करब, देख लेब आँखी से, अपने काने सुन लेब, तब हम हाथ छोड़ब केहू के ऊपर, बिना जाने समझे न छोड़ब। हमसे गलती हुई, चला। हाँ, चला, होइ गया, चला, जा, जा, चला। घरे बैठे।